गया रे, हमार केवड़वा पीटत है रे। हम आई, हमला देखा। अरे तू का करे के चला आया? हमार शादी बियाह होइ गया बाटे है। तोर शादी बियाह हो ते हमका धोखा देते, धोखा। कह रहे शादी होए के बाद तबो तोसे बात करब, तै तो बात करे दूर बड़ी, एक फोनो तक ना हमरे लगे लगौती। और कह रहे नैहरे मा आइके मिलबई, लेकिन मिलबो ना करतू तू। पगलू, तोसी हम काउ बताई, हमरे पास टाइम ना मिल पावत और हमार नंदिया जवन है ना, महा चंडाल है, उन्हन मोबाइल ले लेती, हमका देबे ना करती। तै हमका धोखा दे दे, धोखा। अबे साले। बकवास जिन करे, चला मने के नहीं घरे में, नहीं तो हमार मनसेधू आई है। एक काम करा, तू अपने मनसेधू का छोड़ी और हमरे साथे भाग के बियाह कइ लिया। अरे तू पगलाई गया है का? हमार मनसेधू राम है राम, हमार बहुत सेवा पानी करत हनो। एक काम कर, तू जा दूसर बियाह कर ले, आज के बाद हमरे घर दुआरे आए जिन। इहे वादा करे रहे तैं, सात जनम तक साथ निभाउब तहार, और मनसेधू पौती मान तू भूल गयो हमका। अरे वो हमसे बहुत प्यार करत हन, भुलाए न जाम। कहाँ गऊ हो, सुनत हो? कहाँ गऊ? जड़ तू हमका आज मरवाई देबा, हमार मनसेधू आई है। हम तो यही चाहते बाटी कि तहार मनसेधू जान जाए और तोका तलाक दे दे, हम तोसे बियाह कइ लेई। कहो, एक बात बताई, के है? हमार भैया हन, भैया। वैसे कहाँ रहन, बियाह में तो नाहीं दिखान रहन। तू तो दुल्हा बना रहा, तू कहाँ से देखबा? भैया हमार जमलो पीछे रोवत रहे। वैसे का के रोवत रहन? अरे वो काहे ना, हमार भैया हमसे बहुत प्यार करत रहे हैं, ये हमका छोड़े नाहीं चाहत रहे ना भैया। नमस्ते साले साहेब, एक काम कर, तू सेवा पानी करा, हम जात बाटी बेसन लेके आवत है, ठीक है? ठीक है, ठीक है, जा लेके आओ जल्दी से, पकौड़ी उकौड़ी बना खियाई दे। अरे हमरे सार राम के जाए जिन दू, ठीक है यार? अरे, जा।